पहिला दिन हुए। जाई पृथ्वी पे देखी हमरे भक्त लोग हमरे स्वागत में कौन कौन तैयारी करत हैं। वैसे तो हम सब कुछ जनबे करी थे, काहे कि हमरे बनौले हुए सब कुछ। तबो साल में दुई बार जाके देखि आवे चाही कि कवन मेर तैयारी करत हैं हमार भक्त लोग। एक चैत के महीना में जाके देखी थे, एक असुर महीना के चैत में जाके देखी थे। पृथ्वी लोक पे हमार भगत 9 दिन के नौ लोक के पूजा करत हिने। कहाँ जो हमार शेरवा अबहिन तो यहीं रहाई, कहीं हमरे पहिले ना तो पृथ्वी लोक में पहुँच गए। बिना सवरिया के हम जाइब कैसे? शेरवा तो अगवे अगवे पहुँच गए, हम पैदल जाइब का? हमरे शेरवा के तो आदत बहुते खराब बा, हलवा पूड़ी खाए के पाई ना, इही नाते अगवे चला गए होई। आवे दे ओका, तब हम बताई थे। कब तक खड़ी रहब हम? हमार भगत लोग हम्मे अगोरत होइहैं। ऐसे ही पैदल चलत ही, रहिया में शेरा मिल जाए तो सवरिया कई लेब। लेकिन जाए से पहिले हम्मे आपन रूप बदल लेव चाही, काहे कि ऐसे जाब तो भगत लोग हमार पहचान लिहैं हम्मे। अगर पहचान जइहैं हमार भगत तो कैसे पता चले के सही मन से पूजा करत बा, के गलत मन से पूजा करत बा? एक काम करत है, एक भिखारिन के रूप बनाई के और सबके घरे देखी थे का का चलत बाटे। अब ठीक बा, अब एकदम मनुष्य जैसे लागत है। अब हम्मे केहू नहीं पहचान पाई कि हम ही दुर्गा माई होई। जात है पृथ्वी लोक पे अपने भगत लोग के परीक्षा लेवे। अइहे मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। कि अइहे मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। चुनरी चढ़इबे, लाल चुनरी चढ़इबे, चुनरी चढ़इबे, लाल चुनरी चढ़इबे। चूड़िया कंगनवा बिदियावा हो, लाल चुनरी चढ़इबे। अइहे मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। ए बहिनी, तनी कुछ देबू? 2 दिन से भूखी प्यासी है, कुछ खाए नाई है। हाँ? आज नवरातन के पहिला दिन हुए और हम देवी माई के पचरा गाय के देवी माई खुश करे चाहित है, वही में तू आज भीख मांगे आहू, भीख मंगी कहीं के। अरे बहिनी, जवन कुछ हुए उहे दे दियो, देवी माई भला करिहैं तोहार। देखो, हमार चिंता तो छोड़ो, देवी माई तो हमार भला करबे करिहैं। तोहार भला करिहैं कि नाय भला करिहैं, ओकर तू चिंता करो, जवन दुआरे दुआरे जात मांगत हो भीख। इतनी हट्टी कट्टी होके दुआरे दुआरे भीख मांगत, तुहन लाज शरम नाय लागत है? जाए तू मजूरी धतूरी करतू तबो दुई पैसा तोहरे घरहू में आवत है, लेकिन काहे तू मजूरी धतूरी करबे करबू? भीख मांगे तोहार पेट चल जात बाटे तो काहे मजूरी धतूरी करबू, हैं? तोहरे सबके ई आदत बन गया बा, दिना भर में देखी तो केतना भीख मंगी भीख मांगे आवत ही दुआरे दुआरी। कुछ नाई बा हमरे लगा, जाओ यहाँ से। यहाँ हम बैठ के पूजा पाठ करत हई, इहू में आ गई भीख मांगे। का भई बहिन, तू गई हो नाई? कई दिन हमरे लगा पैसा कौड़ी कुछ नाई बाटे। अरे बहिनी, हम पैसा कौड़ी नाई मांगे आई, हम तो मनई के प्रेम देखी थे, प्रेम से जवन मनई दे दिए हम उहे ले ली थे। पैसवा लेके हम का करब? पैसा हमरे कौने काम में आई? हाँ? बात तो वैसे करत हऊ कि लागत बा कितनी बड़ी घर के मेहरारू हयू। आ दुआरी दुआरी भीख मांगत हऊ। चलो जा दूसर घर देखो, यहाँ तुम्हें कुछ मिले वाला नाई बाटे। तू लोग के ना आदत बन गए बाटे, पूजा पाठ के दिन नाई छोड़तू। आ देखा बहिनी, पता नाई काल कहाँ कहाँ से मांगे चला आवत हिन। इनके अंदर तो कोनो गरीब दुखिया के मये दया नाई बाटे। ये देखावा पूजा करत हई, यही मारे हम आपन रूपवा बदल के आ हई, नाई तो पता कैसे चलत किया कैसन बाटे। जाई अब दूसरे घर में देखी उ हमार पूजा की तैयारी कैसे करत हई। मारी सबेरे सबेरे हमार दिमाग खराब कर दी, मने हम यहाँ पूजा के पाठ करत हई और मांगे चली आई। हमरे घर सब कुछ बाटे लेकिन हम दियब नाई। माई डोली चढ़ी चलेनी सेवक घरवा, वही डोलिया के बघवा कहार, दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ चलील सेवक घरवा। आज जानत हो बहिनी, आज नवरात्रि का पहिला दिन है और हम बरत भूखी है, लेकिन बहिनी हम चढ़ता उतरता भूखी थे, काहे कि हमरे उतना पैसवा नाई बाटे कि 9 दिन के पूजा पाठ के सामान ले आई, पूजा पाठ करी। घर दुआर देख के तोहरे लोग के समझ में आई गई होई कि हम कितना पैसा वाली होई। का जे गरीब रहत ते पूजा पाठ नाई करत, कि उ बरत उपवास नाई करते? देवी माई मन के भक्ति देखत ही कि केकरे मन में केतना भक्ति बाटे। ओन्ने पैसा कौड़ी से कौनो नाई मोह बा। यह बेचारी तो लमवे से देख के पता चलत बा केतना गरीब बाटे। देखी एकर मन कैसन बा। हे बहिनी, हमरे बहुत कस के भूख लाग बा, अगर कुछ होता तो दे देती। तू के हो बहिनी, तू भीख मांगत हो? तोरे घरे के कमवैया मोइया नाई बाटे का? हमरे कमवैया होतिन तो का करे भीख मांगे आइत? बहिनी, जोन तोरे जुरे आटे उहे प्रेम से दे दियो, हम लेके चली जाब। देखो, अगर तू पैसा कौड़ी मांगबू तो हम पैसा कौड़ी नाई दे पाइब। और हमार घर देखही से पता चल गयो है कि हम केतना गरीब घर के पतोह हई। लेकिन जब तू हमरे घरे आई गहू तो हम तुहे खाली हाथे नाई जाए दियब। हमरे घर में जवन रही तवन कुछ न कुछ तो दई दियब। तू यहीं रुकू, कहूँ जाए वायु ना। एन्हे देखे से पता चल जात बा कि कितनी मन के साफ हैं। गरीब जरूर हैं, लेकिन दिल इनके बहुत बड़ा है। देखी हमार भक्त हमरे लिए का लावत हैं। ये बहिनी, ये एक केरा लेके आए तोहरे खरते, एकरे अलावा और हमरे घर में कुछ बटबे नहीं करा। काहे कि हम नवरात्रि के व्रत करे है ना, ई केला हमरे मनसेधु बजरिया से लेके आ रहिन, ताकि हम यह केलवा खाए के व्रत उपवास रख सकी। दुई केरा लेके आ रही, लेकिन बहिनी, जब तू हमरे दुआरे पे आए गो, भूखी प्यासी हो, तो एक केरा हम तुम्हें दे देत हई। अगर ई केरवा हम्मे दे देबू बहिनी, तो तू कैसे उपवास रहबू? कौनो बात नाई बहिनी, तू एक केला ले लो, हम एक केला खाए के उपवास रह जाब। जल्दी से केलवा लेके बहिनी तू जाओ, नाहीं तो हमार सास कहूँ देख ली है ना, तो बहुत हमरे ऊपर बिगड़ी है। तू बहुत दिल के बड़ी हो बहिनी, बरत हऊ, लेकिन अपना ना खाए के तू दूसरे के देत हऊ। नाही बहिनी, ऐसन कहाँ कहत हऊ? दिल के बड़ी है, लेकिन भगवान हम्मे पैसा कौड़ी देबे नाई करीन। पैसा कौड़ी देहे होतिन तो हम्मे लागत है कि तू पूरा घरे लुटा देहे होती। हाँ? केसे पूछ के दिहू है केरवा? ऐसे चाहे जे दुआरिया पाए जाई, बिना हमसे पूछे दे देबू? अपने लोग का खाए ठकनवे नाई और दे देबू दूसरा के। ये अम्मा, हम तोहार कौनो सामान उठा के नाई देन है, ई तो हम अपने हिस्सा के केलवा देन है। हमार बेटउआ बजरिया से कैसे कैसे खरीद के ला रहा, ई तो हम ही जानित है। ओ दे दू एन्ने उठाई के, काव खाए के उपवास करबू? हमरे पास तो पैसो नाई बाटे। अरे अम्मा, अगर हम खाए लेब तो हमरे व्रत उपवास के मायने का रह गया है? हम तो कड़े कड़ भूखब। जब कड़े कड़ भूखे रह ले तू, तब काहे कह के हमरे बेटउआ से केरा मंगाऊ है? मंगवाए रहन अपने लिए, उ तो बतिया ठीक है, लेकिन हमरे दुआरे पे भूखा प्यासा आए गए, ओका देख के हम भीतरा लुकाए जाए, ई नाई ठीक है ना। हम तो एक दिन नहीं खाब तब चल जाई। ई बेचारी कहिए से भूखी प्यासी बाटे, तुम्हें पता बा? का तू सबके ठेका लेके बैठे बाटू, के भूखी बाटे, के नाई भूखा बा? अगर ऐसने करबू ना, तो हम तुम्हें व्रत उपवास कर ही नहीं दियब। हाँ? ए माई, अगर तोहार पतुआ व्रत उपवास करे चाहत ही, तो काहे तू मिनहा करत हयू? ये जवन एठी केरवा दे दीन, ई नाते का? तुहे केलवा मिल गया ना, तू लेके जाओ। हमारे बेटवा कैसे उधार बाड़ी लेके आए बाटे ना, वो तो हम ही जानित है। तू का जनबू? हमहू जानित है कि तोहार बेटवा कैसे कैसे लेके आइन है, तौने कि तोहार पतोहिया उपवास रह सके। तू कैसे जानत हू? का हमरे बेटवा के पीछे पीछे गए रहू बजरिया में देखे कि हमारे बेटवा कैसे केरवा लेत बा? ये अम्मा, का एठी केरा के लेके इतना कचाइन मचाए हयू? अरे बेचारी केरवे तो लेबा, का रुपया पैसा थोड़ी न मांगे हैं। अगर दुआरी पे के भूखा प्यासा आ जाथिन तो अपना ना खाए के दूसरे खियावे के चाही। पता नहीं काहे के कौने रूप में आ जाए, तू जानत हयू? तू जानत हऊ, जे कई केरवा दिहू है भिखारिन के, दुर्गा माई है का? ए अम्मा, जवन हम देखत है, उहो तुहू देखत हऊ का, कि हम सपना अपना देखत हई? का देखत है दुलहिन? ए अम्मा, जेका तू भिखारिन कहत रहू, उहो देखो दुर्गा माई होइ गई, साक्षात दुर्गा माई प्रकट होइ गई अपने घरे। का रे दुलहिनिया, बरत उपवास कइ के त पगला उगला गए है का? हट तो हमहू देखी। हाँ? अरे अम्मा, तुहे का होइ गयो हो? तू काहे बेहोश होइ गई हो? ए बिटिया, तोहरे सास के कुछ भय नाई बाटे, वो हम्मे देख के मूर्छित होइ गए हैं। हम तो आलिन परीक्षा लेवे, तोहार बरत उपवास सफल भय बिटिया। हम्मे खुश करे के लिए बिटिया, हम्मे कुछ नाई चाहिए, हम्मे एक लोटा पानी और अड़हुल के फूल बस। तोहरे पूजा पाठ से हम बहुत प्रसन्न भइन बिटिया, जाओ अब तोहार गरीबी दूर होइ जाई। ए माई, तू हम्मे दर्शन दे दिहू, इहे हमरे लिए बहुत है। लेकिन पहिले हमरे सास के ठीक कइ दियो। तोहरे सास के कुछ नाई भय बाटे, अब्बा वह उठ जइहैं। ई नाते जल्दी हम दर्शन नाई दीत, पता नाई काहे काहे हमार ई रूप देख के सब बेहोश होइ जात है। का करी बिटिया, तोहार भक्ति देख के हमरे रह नाई गए, यही नाते जल्दी तुहें दर्शन दे देहेन। आज हम तुहें आशीर्वाद दे के जात है बिटिया, तोहार दुख विपत सब टल जाई। जय हो दुर्गे माता, जय हो दुर्गे माता, दर्शन दिए बहुत बहुत धन्यवाद माता। सदा सुहागन रहो पति, सदा सुहागन रहो, खुश रहो, मांग कोख से भरी रहो।